आहा। एक तो ये बहल्ला न रखिए भैया गोहूँ सोहूँ। रात भर हाँका है और इतनी के घाम निकसा है, अब आँखी मूंदत ही। अब तनी के आराम कइ ली भैया। घाम निकसा है, लेकिन बिना ओढ़े हमरे नींद नाहीं परती। अरे? ए! को हो? ए! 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 हट, हट, हट। चल सारे, दिनों में नहीं सोए दिए थे भैया ये। हट, हट। ए! का होइगा हो? ई रस्तवा में बिछाया हो, हमें जाए के रस्तवा दियो हो। अरे, हे, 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 उठो। हो, हो, तंग किहा, हाँ? सोवा ना तो रात भर बहल्ला हाँका है, हाँ? और तू काहे तंग किहा भैया, काहे तंग किहा, बताओ? रस्तवा पर बिछाया हो, हमें रस्तवा दिया हो जाए, बिछाए पहुड़े हो रस्ता पे हन तू। तो कौनो तरफ से काट के चले जाओ, नींद आवत ही हमारे, तंग ना करो भैया। कहाँ तोरे ऊपरा चढ़ाई देई? ए, उठो हो। ओहो। अरे आदमी हो कि पैजामा? तुहैं का देखाई थे? रस्ता पे तो बिछाए पहुड़े हो, ऊपर से बताओ तो आदमी हो पैजामा। ए, उठो हो। ए, ए, तू काहे तंग किहा भैया, सोए ना देता हो? बीचों बीच रोडी पर एक तो बिछाया हो। तो सुनो, सुनो भैया, तंग ना करो, आए, नींद बहुत आवत है हमरे। तू यहाँ से जाओ और सही से पीछे चले जाओ। काटा में कुदाई दी, साइकिलिया हम अपन पंचर कर ली तोहरे कारण। तो साइकिल खड़ी कर दो, चले जाओ, घूम आओ जाए। अच्छा। हाँ, तंग ना करो, बहुत नींद आवत है हमरे, तुम जान लियो। हाँ। हम रात भर बहल्ला हाँका है, रिस ना लगो, हमरे रिस लाग जी तो भैया हम जाई नहीं हम। तू जानत नहीं हो? हाँ। तोहरे बहुत रिस लागे थी। हम साइकिल कुदाई दी, कांटा में चले जाई, लेकिन तू ना उठी हो, हाँ? ये रोडिया तो, अरे, ये तो फिर सोवे लागे। उठो, कहाँ हो? बीचों बीच रोडिया बिछाया हो, ये रोडिया तोहार है का? तो तोहार हुए? हमार ना होए तो का तोरे बप्पा क हुए? तो तोहरे बप्पा क ना होए, इस प्रधानमंत्री मोदी के हुए, मोदी सरकार के। वो तोहार बप्पा हैं? तोहार बप्पा हुए हुए? उनसे लिखवाए लाए हो कि सड़किया पर पहुड़ा? हाँ, हम लिखवाए लाए, तू लिखवाए लेके आए हो भाई कि हम बाहर जाबे? हाँ। चल दियो हुआँ से। निकाल के ना जाओ, जाओ, तंग ना करो। तंग ना करे? हाँ। हम तोरे ऊपरा चढ़ाई दी, चढ़ाई दी। अच्छा, हम लठिया वाला की तुरंत, तहा ऊपरा। बढ़िया, हाँ, औकात है, ऊपरा तहा जाए। अब्बे चढ़ाई दियो। हैं? तोरे ऊपर है, चाहिए। मार देब हम तुरंत, देर न लागी, तुम जान लो, हम रिस लागी है हमरे बहुत ज्यादा, तुम जान लो तू। तोहरे लागी? हाँ। हम रात भर बहल्ला हाँका, हमरे रिसिन लागी। वो उठा के साइकिलिया तक तोरे ऊपरा से बे जाबे। नहीं, चुपचाप उठ परो तू अट्ठिर से अब। जइहो कि ना जइहो, हैं? तो तू ना मनिहो, हैं? तोहे मार देब, तुम जान लो तू। यही से कहत हैं भैया कि रस्ता में हग्गो और आँख गुरिया रहो, हैं? अच्छा, हटो चाहे ना हटो, एक बात बताओ। सुनो, हम ठीक बात नहीं बताई थे, हम रात भर बहल्ला हाँका है और हमरे मारे नींद न रहा, ऐसा नहीं होत है। अब तुहें हम बात बताई, तके ओके भात बताई, तके बात के जड़ बताई, अरे, अतरा हमका सामझ आई है। सुनो तो। सुनो, का कहा तो सुनो। एक बात बताओ हमें, अकिल बड़ी कि भैंस? भैंस बड़ी। भैंस बड़ी। तमाम दूध देखिए और तमाम प्रकार के भैंस देखा है हम, हैं, छोट बड़ी नीक बेकार, मंदराजी भैंस देखा और देसी भैंस देखा, भदौड़ी भैंस देखा, बहुत प्रकार के भैंस देखा है। ए, ए, ये तो फिर तो हो। तू ना जइहो हो। तो तू हमें रास्ता जाए के न दिया हवा है। तू न जइहो, हम जान गए कि बिना मारे तू न जइहो। लाते के मने चढ़ाए देबा। चाहो तू, चाहो तू, चाहो तू, चाहो तू से मार दी, तू चाहो। ए, नीचे उतर, नीचे, नीचे उतर। काहे झगड़ा करत हो? तू, काहे तू लोग झगड़ा करत हो आपन? हैं? तू लोग झगड़ा काहे करे लागे हो? का बात है? काहे झगड़ा करत हो? ये एक तो रास्ता में बिछाया है खटिया, ऊपर से हमें जाए गाँव में रास्ता नहीं देते हैं, बीचों बीच रोडी बिछाया है। तो इनके बप्पा के रोडिया हो तो बताओ भैया। सुनो हो, ना इनके बाप के राय सड़किया, ना तोहरे बाप के राय, ई सबके बाप के सड़किया है। सबके बाप के तो होए, लेकिन ये ना हटत है। तो हम काहे खटी, हैं? ये वही हाल है भैया, जौन सभे कहत है, अकिल बड़ी कि भैंस। तो भैंस तो बड़ी होत है भैया, तोरा जान देखे हो भैंस बड़ी? अब अकिल आज तक हमने देखा कतरी अतरी बड़ी होती कि अतरी बड़ी, लेकिन भैंस देखा बहुत बड़ी बड़ी। हैं? हाँ। ऐसा करो, या लियो गोली, एका तई खड़ी कइ के देखाओ तर ऊपर। देखो खड़ी होइ गए। याव खड़ी करो ओकरे ऊपर। अच्छा, उल्लू बनावत हो? लो भैया, तई तू इनका खड़ी कइ के देखाओ। लाओ। खड़ी करो भैया, ये देखें तो इनका अकिल बड़ी कि भैंस। तू चले जाओ और इनसे कह दो चले जाए और खोपड़ी ना खराब करें। और ये सुआंग ना बतावे, गोली तर ऊपर खड़ी करो, ये कौनो बात कही हो, ये खड़ी हो पाई? अरे खड़ी हो जाई। तो खड़ी करके दिखाओ तू, दिखाओ। आओ खड़ी करी दिखाई। खड़ी करो। लो। खड़ी करो यहीं पे। खड़ी करो, देखी, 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 खड़ी करो। देखो ढंग से। देख लियो, देख लियो। हाँ, हाँ, देखी तो दिखाऊ। कतनी बड़ी अकिलिया है तोहार, तो देखी तो हम। देखो, खड़ी होइ गए। हाँ। या खड़ी होइ गई। देखो, गोली खड़ी होइ गया। खड़ी तो होइ गए। अच्छा, देखो, अकिल बड़ी है कि भैंस? हाँ, देखा तो भैया। हाँ, लेकिन अबहीं आज तक तो हम भैंसिया जानत रहेन कि बड़ी है। अब खटिया टार लियो और इनका जाए दियो। जाए तो देबे करी, लेकिन नींद खराब कर दी, नहीं तो नहीं जान लिए। हाँ। वाह रे भैया, भैया गोंडा जिला के आदमी बहल्ला हाँकत हाँकत बिल्कुल गुंडा होइ गए हैं। और देखत हो कस रस्ता में खटिया बिछाए रहे, जाए के मौका नाहीं देत हैं। और वह लाठी उठाए हैं, मारे के तैयार हैं। बताओ। ए, जइहो कि ना जइहो, हैं? गुंडन से भैया है। ए भैया, काहे जात हो? तनी सब्सक्राइब कइ लियो, हाँ। ए भैया, ए, तई उ ललकई बटनिया दबाई दे यार। अरे तई घंटिया भैया जरूर से बजाओ भैया, जिससे हम फिर तुम्हें दोबारा मिली। हाँ। हाँ भैया, हाँ। हाँ, घंटिया फिर बजाए दो भैया। ए भैया, और लाइक नाहीं कियो है। हाँ, हाँ, लाइक कर दो, घंटिया जरूर बजाओ भैया। देखते रहिए, फिर मिलेंगे अगली वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, जय जवान, जय किसान।